दरोगा भइले मोर सजनवा, हमरा सनवा ना मिली। दरोगा भइले मोर सजनवा, मोरा सनवा ना मिली। सनवा ना मिली हे बहिनी, सनवा ना मिली। दरोगा भइले मोर सजनवा, हमरा सनवा ना मिली। वर्दी पहिरी जब घर मा आवे, जियरा मोरा हुलसे। वर्दी पहिरी जब घर मा आवे, जियरा मोरा हुलसे। पियवा भारत के गुमनवा, हमरा सनवा ना मिली। ओ पियवा भारत के गुमनवा, हमरा सनवा ना मिली। दरोगा भइले मोर सजनवा, हमरा सनवा ना मिली। चुअरन और छिछुअरन का तुरतई सबक सिखावई हो, तुरतई सबक सिखावई। चुअरन और छिछुअरन का तुरतई सबक सिखावई हो, तुरतई सबक सिखावई। गुंडन का भेजई जियल खनवा, हमरा सनवा ना मिली। गुंडन का भेजई जियल खनवा, हमरा सनवा ना मिली। हमरा बलमा भये दरोगा, हमरा सनवा ना मिली। हमरा सैया भये दरोगा, हमरा सनवा ना मिली। इही, जरे जाए, का जानी केकर फोन आई गवा। भगवान, का जानी के आयक लगहिन मारी ठोके बाय, फोन फोन। अब जरे जाए बहिनी, मूड़े तौ दुई गगरी धरे हई, हाथे में तौ एक गगरी लेहे हई। अब जरे जाए फोनवे कैसे उठाई? चला अच्छा भवा कटि गा। फूका परे जाए बहिनी, अब तो लागत बा उठावइन का परि जाए। Hello, hello. Hello मोटका बहिनी। अरे बड़की दीदी। हाँ बहिनी, हाँ चीन्ह लिहू। अरे दीदी, बड़े दिन पर याद किहू। और बतावा, घर के हाल चाल सब बढ़िया बा? जीजा उजा भले अहैं? गेदहरे सब ठीक अहैं? काम धंधा जीजा के बढ़िया चलत बा? अरे हाँ बहिनी, हाँ बढ़िया है, हमहू ठीक है, तोहार जीजो ठीक अहैं, गेदहरवो सब भले अहैं। आ तोहरे जीजा के कामो धंधा सब बढ़िया चलत बा, फर्स्ट क्लास। भले बा दीदी, बढ़िया चाही। दीदी, पानी वानी बरसत बा तोहरी वारी कि नाय? अरे बहिनी, बरसत बा, यहूँ बरसत बा रुआ जाए। आ कलिहा त बड़ा जुअर तूफान आई रहा। हाँ, मुला यहिरिया नाय आई रहा तूफान दीदी, हमरे वरिया नाय आई रहा। अरे बहिनी, दिल्ली में त बड़ा जुअर तूफान आई रहा। मारी धूल गर्दा कुल आए आए सबके घर मा भरी गवा। हाँ। तब का बहिनी, तूफान आए के बाद बहिनी एक लहरा बरसी गा पानी वहीं झिम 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 झिम। अच्छा। सड़की भरे बहिनी मार कचरा कचरा होई गवा बाई है जान लिया। हाँ दीदी, वसे ज्यादा खराब तो गउँवा में होई जात है। जहाँ देखा वहीं रबदा, जहाँ देखा वहीं। और बहिनी बूढ़ा तोहरे भले अहैं? हाँ दीदी, हाँ बूढ़ा भले अहैं। तोहरे दुनो देवरानी? हाँ, हाँ, ओनहु दुनो जनी भले अहैं, ललकी दखिनाही भले अहैं। अरे जाए बहिनी, बुढ़िया हमार आई गए। अच्छा हे बहिनी। हाँ, सुनत हई, बोला। अरे ई कहत हई बहिनी कि आज हम आवत हई, टेसनवा पहुँची हई, वही के मारा फोन किहन है। अरे का भा बहिनी, का भा, कुछ बोलत काहे नाय है? अच्छा, अच्छा, ठीक बा, आज आवती है, हाँ? हाँ बहिनी, बस पहुँचइन वाली हई, टेसनवा त पहुँची हई। बस टेसने पर से 5 मिनट लागे बस स्टैंड तक। आ जब समय से बस मिल जाए त 1 घंटा में हम पहुँच जाब तोहरे घरे। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, त फिर आवा। ई मटकी कैसे बतलाती बा, मार खुश होती बा। के अरे मटकी, के हुआ आवत बा? ए मोरी बहिनी, बूढ़ा त पहिले से नकुना सिकुरी गवा। यार बताए दिया बहिनी कि हमार दीदी आवती है, तब तो इनके पानी पड़ जाए पानी। यही के मारा इनसे बताउब ना कि हमार दीदी आवती है। चलत ही कुछ और बताउब। बोलतू काहे ना मटका घौला रहू? के आवत बाय? अरे अम्मा, तू नाई जानतू? तोहरे लगे नाई फोन वोन आवा रहा? मटका हमरे लगे आई हुआ तो हम तुमसे काहे का पूछी? अरे अम्मा, झिनकू के बुआ आवती हैं। का कहे मटकी? हमार बिटिया आवती बे? हाँ अम्मा, हाँ, कलुआ चमेली और झिनकू के बुआ आवती हैं। अहि रे मोरी मैया, हमार बिटिया आवती बे, हमका पता ही नाई। मुला एक्कौ दाई हमसे फोन कइके बताउबउ नाई किहिस कि माई हम आवत हई। चला कउनो बात ही नाई ना बहिनी, कम से कम आवत तो बाय। हमारी जान बहिनी, हमार बिटिया हमका सरप्राइज दिया के मारा नाय बताइस। अच्छा हे मोटकी, एक काम कर। कौन काम अम्मा? चलो तनिका पैसा दे दी 2000, डेयरी पर से दूध मंगाई ले। अब ऐसे कह दिहु केहू चला जाए दुकानी पर ले, ले आए बेसन, ब्रेड, पकौड़ा, अब बढ़िया पनीर वनीर के सब्जी मंगाई लिहु। नाय मन कहत कटहर मंगाई लिहु। आ कुल सामान फट दे मंगाई के, अब बढ़िया बढ़िया आइटम बनावा हमरे बिटिया की ताई। हाँ, जबले उ पहुँचे, तबले गरम गरम पकौड़ा आ चाह एकदम रेडी रहे के चाही। ठीक बा अम्मा, अब्बे हम तुरंते मंगाई, तुरंते रेडी कइ दिया। बस तू पैसा दिया झटपट। ठीक बा, आवे हमरे पाछे पाछे, आवे हम दे दी पैसा। चला बहिनी, पैसा खर्चा करे से छुट्टी मिल गई। थई बूढ़ा के पैसा से सामान मंगाउब, आ खूब बढ़िया बढ़िया आइटम बनाउब अपने दीदी की ताई। चला थई बहिनी, बने बने के धई लियब, और जब हमार दीदी आइ जइहें तो बूढ़ा कई निकाल लेइहें। अरे बहिनी, जान लिया हमार खर्चा बची गवा, नहीं अब्बे हमहिन का पैसा खर्च कइके कुल सामान मंगावे के पड़त। जाई बहिनी, जल्दी बुढ़िया से लइ ली पैसवा, ना कहूँ ओकर मन बदली जाए। भगवान करे ऐसन बूढ़ी सबका मिले। हो हमर बूढ़ा दिही मनसा पुराए सखी, गईली हम जुड़ाए सखी नाय। ओ हमर बूढ़ा दिहली मनसा पुराए सखी, गईली हम जुड़ाए सखी नाय। अरे मटकी बनाओ रे, हाली हाली बनाओ, हमार बिटिया आवती होए। अरे अम्मा बस बस, अब तो जान लिया कुल बनी नी गवा। का रे मटकी, तहीं तो कहती रहे कि आधा घंटा में पहुँची जइहैं, अबहीं आई ना हमार बिटिया। जरा जाए का जानी केतनी देरी लगावती बाय। जल्दी आवत वाका देखी थी हम, बहुत जोर मोह लागी बा। देखती यहाँ बहिनी, अपनी बिटिया के ताई केतना बढ़िया बढ़िया आइटम लइके आए है। हो देखा, कलुआ के लइके गए, एक कठरा फरनवा जामुन हिलाए लान बहिनी, ताजी ताजी। हे देखा, हमरे महका चौसा आमवा भदरान बा, एक टोकरी चौसा आमो लाए के धोए के धई दिहन। देखती है, जोंधरी के भुट्टा भूज के धरे है, से रह जात बा। आ का जानी कहाँ अटकी गए हमार बिटिया, अबहीं ना आई। आही रे मोरी मैया, गजब बेसब्री से इंतजार करती हैं अपने बिटिया के बूढ़ा माई। बोला बहिनी, बूढ़ा जतनी खुश होती है, वतनी हमरे टेंशन होती बा। अब्बे अपने बिटिया के जगह ही हमरे दीदी के देखिहैं बूढ़ा, तब तो बहिनी जर के कोयला होइ जइहैं, कोयला। बोला बहिनी, अब हम काव करबै करी? चला हटावा, जवन होए तवन देखे जाए। हे नहीं तो। बड़की जीजी, ए बड़की जीजी, दिल्ली वाली दीदी आई गई। दिल्ली वाली दीदी? ए बड़की जीजी, नाश्ता वास्ता बने भई कि ना बने भई? वह देखा आए कि पहुँच गई दीदी। आवा दीदी, आवा, चली आवा। यह देखा, आइन गई दिल्ली वाली दीदी। बड़की दीदी नमस्ते। बड़की दीदी प्रणाम। खुश रहा हो ललका बहिनी, खुश रहा। ए दीदी, हम ललका ना होई, हम दखिनहा होई, दखिनहा। अरे बहिनी, ढेर दिन के बाद देखी है ना, वही से भुलाई गए। अरे हम हियाँ हई बड़की दीदी। ई कावा बहिनी, ई त मटकी का दीदी आई है। अरे माने, ई मटकी घौलरवा हमसे झूठ बोलिसि। देखा कैसे भतार काटो साजी बाजी के बैठी है, दुलहिन बनी है दुलहिन। तबे तो कही बहिनी कि कहियो हमरे बिटिया का आए इतना खुशी नाई होती रही। अब अपने मन से कुछ बनौती नाई रही। अब आज इतना खुशी से काहे कुल बनावती चनावती बा, इतना बढ़िया सजे बजे बा। अबहीं का जाने न मटका का चाल। का रे मटकी? हे मोरी मैया होए, बुढ़िया क्लास लगाए हमार का। अरे दीदिन के समनवा हमार बेइज्जती होइ जाए का दादा। मटका भतार काट, हमसे कहियो कि हमार बिटिया आवती बा, अब आवती रही तहार दीदी। हाँ? रहा मटका, तहार खबर बाद में लिया। हाँ?